अरे प्रधान जी, हमको माफ कर अरे हे, रुक। जौन गलती को माफ कर दे, हमको कूलर दे दिया। अरे जा तू कल्लू गाँड़ छीदा ना। नहीं प्रधान जी। अरे तो यार, पहले देखा। अरे यार, इनका समझावा यार। ए भगत। प्रधान जी, हमको माफ अरे सुन बे प्रधान। अरे यार, पहले देखा, हमारा खोल दे यार। पैजामा खोले है प्रधान का। हमको कूलर दे दिया ना, हम उठब नहीं। अजीब आदमी है यार। ए, कल्लू न दइहें का? कल्लू ना प्रधान जी। पहले उठबे यार, हमार छोड़बे यार। अच्छा, उठ दइहें। ये देखिए कब दइहें। बड़ा बेकार मनई यार प्रधान तू। बस प्रधान, ऐसे जमाए खड़ा रहा, ऐसे हार रहे ना, तब की तू प्रधानी नवे जीतबे। का भा हो? का भा का? जहाँ जात ही ना, अपने गाँव चारों तरफ तहा बुराई न होत ही है। कबे अपन गाँव सारा एक है, तो चारों तरफ कैसन होता बुराई में? अरे मतलब अपने गाँव में होता है, वही कही थी। अब केतक हमार बुराई होती है? हम कहा थी तू अपने गाँव खातिर का करे है तू, हाँ? का ना के बतावा हमका। अरे कच्ची चकरोट रही, कहा RCC करवाई देब, करवाया ओकर? हैं? अरे तो भाई देखा, मेड़ रहे, चकरोट कराए दे यही। हम कहते एको नल गाँव लगवाए है, और जौन लगवाए वह पानी ना देता है। अरे तो पानी नीचे घटत चला जाता है, तो का करी हम जाए नीचे से उठाई ओका पानी? अरे पंप डलवाए दे यार ना हो माँ। हम तो कहते अब प्रधानी जीते गया, देख के जुगाड़ है अब। का हो? देखा प्रधान, गर्मी बहुत पेलुआ पड़ता है। तो हेमा का करी? अरे हेमा कुछ जिन करा, पहले सुना। हाँ। जितना गरीब है ना, हाँ। अगर इनका तू कूलर दान कर देबे, तो प्रधानी जीत सकत है। अबे इतना घर है, हम कितना कूलर दान करब हो, हैं? अरे यार प्रधान, इतना पैसो बचाए करबे का? मरे के बाद एक दिन ऊपर चला जाबे, सब पैसे यहीं पड़ा रह जे। कुछ ना कुछ काम अच्छा करे रहबे ना, तो ओका आदमी तहार नाम तो होए, याद करिए तो ओका। ना, ना, नाम तो होए, तो सही कहा था यार। कि वो प्रधान है, इतना काम करे, उस तरह तक केहू करे ना बा। चला ठीक है यार, लेकिन एक काम करा। का? कतो पता कर ले यार, सेकंड हैंड कूलर ना सही रहे। बे? बे, ई का बा भाई? सेकंड हैंड कूलर देबे? अरे यार, नया मजे के पैसा लाग गया यार, तू बतावत है यार। मतलब अपना मंजिला मंजिला खड़ा करा चला जाता है, गरीब खातिर पैसा लागे हैं। यार बात समझा, मान ला भाई हम कूलर जेकर दे दीन, हाँ। हाँ, अब पता चला वो हमका वोटे न देहन तो का करब हम, बतावा? जब कूलरवा देहे रहबे ना, वोटवा देइहे जरूर होए। चला ठीक है, हम कूलर वूलर बंटवा दीन जाता है। सेकंड हैंड पता करबे फिर का तो? हाँ, का पता करा तू। हम पता करी? अबे यार, अब हम जा पता करे प्रधान होई के? ठीक है, पता कर लेब। हाँ, पता करेगा जल्दी, तुरंत बंटवा चला जाए गाँव में। ओए मिस्त्री, यार हम तोहरे लगे जाते रहे हैं। का भो? अरे काजी, तोहरे लगे सेकंड हैंड कूलर मिल जाए का? हाँ मिल जाए, का करबे? अरे उन्हें प्रधान बंटवैया है यार, जौन गाँव जैसे गरीब है। कहो बंटवावे का, नया बंटवावा यार, सेकंड हैंड का करे बंटवावे? अब जनता यह प्रधान है एकदम चिरकुट है। अब जनता यह गाड़ी में जब अटका है ना, नया बंटवाए ना पावत है, कोई ना पुराने बंटवाए दे, ना प्रधानिये ना जीती है ना। अच्छा, ई बात ये है। हाँ। ठीक है, मिल जाए। अरे, कितना तक है? 2-3 हजार ज्यादा से ज्यादा। एक रेट बतावे, 2-3 का हो? 2000 दे दे तू। और कुछ कम? नहीं यार, अब कम कहाँ, मन जानता बनाए बनाए सब रखे यही, बाकी जानता है? हाँ। वो दुकान पे ना है, घरे है सब। अच्छा, घरे जाए के पड़े? हाँ, घरे जाए लाए ले। चला ठीक है फिर, हैं? अरे, चार पाँच ठी चाहत रहा। चला ठीक है, मिल जाए, हमारे पास छह सात ठी है। चला ठीक है। गली गली में शोर है। भोला प्रधान चोर है। गली गली में शोर है। भोला प्रधान चोर है। गांव में विकास लाना है तो। भोला प्रधान को भगाना है। गांव में विकास लाना है तो। भोला प्रधान को भगाना है। गली गली में शोर है। भोला प्रधान चोर है। हैं? ई बतावा, हाँ। का करे टी टी कह के हमका से डिस्टर्ब करया तू? अरे, रस्ता में अगर बैठे है, चढ़ाए देब, निपुर गया बे। कैसे चढ़ा देबे? कैसे चढ़ा देबे? हम तुम्हें धरना दी नहीं। बस, बस। ज्यादा बोला ना। धरना तू सब देता है? धरना देबे करब यार। काव कह रहेन भोला प्रधान कि इही रोडवा जौनी पे बैठा ही, हाँ। एका कह रहेन बारिश आवे के पहले पहले आरसीसी कराए देबे। कहे रहेन ना? हाँ। ई भाई आरसीसी, तोका देखाता है कि नाहीं? हैं? इनका कहाँ से देखाए? तो भोला प्रधान का चमचा है ये हैं। अरे हम कहते यार, अबकी ना भा त अगले दाएं होइ जे। कैसे अगले दाएं होइ जे यार? बताओ, अबकी अगर बारिश होइ जे, रोड पूरा खराब होइ जे, अब गाँव में केहू के तबीयत खराब होइ जे, तू जाए कैसे बेचारा अस्पताल तक? एम्बुलेंस है ना? हाँ, तो एम्बुलेंसवा रोडवा पे चले, खेतवा में चली जाए। बड़का बोले वाला तू बना बाटा। अरे प्रधान से बात भरी, बरसात बाद बन जाई। हाँ, बड़का अब देखा चमचागिरी ना करा करा, समझता है कि ना? और एक चीज, का? अबकी भोला प्रधान हरिहैं, एका जान ले, चाहे जैसे हरिहैं, हरावा जाए। को तू इन पाँच जने मिल के हराई लेबे? पाँच जने ना, 5 से 25 जोड़ा, वैसे ही बैठ पाई। 25 से 75 जोड़ ला। तू भोला प्रधान के हमरे हल्के में लेता है का? पैसा के एकदम पानी की तरह बहाए देइहैं। अरे, चाहे पानी की तरह बहावे, चाहे आग की तरह बहावे, लेकिन अबकी हरिहैं तय है, धरना देत जाओ। हमरे प्रधान दिमाग कम है ना, कि जौन दिमाग लगाया है ना, हाँ। प्रधानी से निकल जे, देखे बगलिए सोरे। जा। बगलिए ना, तो पहले पीछे करा गाड़ी, चल, हमसे पीछे ना, हमका जा, हमसे धरना दीन है, पीछे चला। हाँ, ओकी जा, ओकी जा, घूम के। ए, की ना जाता, पीछे नहीं जाए क्या है? समझा? बैठो वहीं। ओकी घुमा जा। बैठो, देखो पीछे जा। गली गली में शोर है। भोला प्रधान चोर है। गली गली में शोर है। भोला प्रधान चोर है। गांव में विकास लाना है तो भोला प्रधान को हराना है। ऐसे थमा रह जा सब केहू, देख लो, भोला प्रधान भागत है भाई, समझता है कि ना? अब काम तो होबे करे। चला धरना दे रहा। गली गली में शोर है। भोला प्रधान चोर है। गांव में विकास लाना है तो भोला प्रधान को हराना है। ओ प्रधान। हाँ मिथुन। ये जौन कल्लू है ना, हाँ। तोहरे खिलाफ गांव वाले खूब भड़कावत हैं। हमरे खिलाफ? और का, धरना प्रदर्शन करता है। के था को? अरे ये प्रदर्शन करता है, कहता है गांव गांव में शोर है, भोला प्रधान चोर है। ये कल्लू कुछ ज्यादा बढ़ गया है हमरे खिलाफ। इनके का अवधि पिछवाड़े में कुछ ज्यादा कीड़ा काटत है, ओका निकाले के पड़े हमका। कोर्स करे है का प्रधान? के था को? कीड़े निकाले। हट! मतलब है कि जौन इनके चोन्ना काटत है हमरे खिलाफ कहत ही ना, हाँ। एका इलाज करे के पड़े। सही कहा था प्रधान, अब कहा था अबकी जितिहैं ना जाई जौन कैले, अब वह बात उनहु कहा था यार, कह रहे ना आरसीसी बनोगे, बनवाएन ना। का भा, जहाँ गए बतिया भाई उ? अच्छा हाँ, वो तो बात होई है, अब मिल जाए। मिल जाए? हाँ, एक ही 6000 के है। 6000? अरे बहुत कम, कम कराए तो कम करें, वो 8000 बतावत रहे। यार नया तो आवत 5-6 हजार के। हाँ, लेकिन वो थोड़ा ठीक है ना, बहुत ज्यादा ना पुराना है। हाँ। हाँ। ओकर पैसो दे दे, जाई लाई ले, फिर ओकर बंटवाए दीन जाए, तो जौन कल्लू कुछ ज्यादा बोल दे, नौ मुँह ना बंद होइ जाए। ना, ना, सही कहा था। अब गाँव विकास पे ध्यान देब, टेंशन न ले। लेकिन ऐसे प्रधान जानता है, हाँ। जब कहें जीती ना, तो हमरे मुँह न ताव निकल गए ना, हम कहे, "अबकी पैसा देखे पानी की तरह बहबो करे।" यार, पानी की तरह बहे, इस तरह तो माल लगावत ही, गाँव वाले हावी होइ गए तो। प्रधानी जीते खातिर मतलब पानी की तरह बहे। कितना है? 20,000 है। चला ठीक है। जा लेके आओ फटाक, तू लोग गाँव निकला जा तुरंत। भोला प्रधान जिंदाबाद, भोला प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद, भोला प्रधान जिंदाबाद। बस प्रधान जी ही रोक लेते ही, पहुँचवा दीन जे सब ठिया। चला, तुरंत पहुँचावा। अरे यार, कुछ रोक दे करा। चला, उतरवाओ जाए का? उतरवावा। एक आध मनई और बोलाए लेके चाहिए यार। केका बोलाई? चला। को कल्लू, तू हियाँ ओलर के आराम करता है? तो का करी यार? हियाँ देखत हा, भोला प्रधान गाँव गाँव कूलर बाँटत हा। ओहो, कूलर बाँटत हा? और का? चला देखी तो। भौजी, ए भौजी, हियाँ आवा। का बा भैया? अरे दुलहिन, चिंगारी यहाँ ना का? ना, ये तो घर में ना बाटेन। चला ठीक है, अगर आवत बता दू, भोला प्रधान आ रहे हैं ना, कूलर देहे हैं यहाँ, ठीक है? कौनो खुशी में कूलरवा देत बाटेन? अरे भौजी, इतना गर्मी पड़ता है, तो प्रधान सोचन कूलरे बंटवा दीन जाए। अब देखा, इतना तगड़ा गर्मी पड़ता है, गाँव वाले के दुख हमसे देखा ना जाता है, इसी हम सोचे कि कूलर बंटवा दी अपने सब गाँव में। ई तो पुराने है मगर। अरे तो का नवा बटिहैं? ये पुराना सुरान बटिहैं, नवा बाँटे का औकात ही ना बा इनके। कल्लू, अपन मुँह बंद के रहा, ठीक है? ना तो का करबे हो? अरे हम कहते नवा पुरान से का मतलब है यार, हवा दे से मतलब होत ना। अरे तो जा कबाड़े से उठा के लाइके दे दे सबका, हैं? ऐसे डंडा डाल के ये चलइहैं। बतावत है, तू ज्यादा ऐंठत है शायद कुछ। और कहो प्रधान। हाँ। ये बतावा, कूलरवा तो बाँट देता है सबका, एक बिजली के बिला के जमा करे? अच्छा, ये बताओ कल्लू, बियाह में गाड़ी पाया है? हाँ हो, पाए ही अपाची। अच्छा, जौन हमें तेलवा डालत है, हाँ। ओकर पैसो तोरे बुढ़ऊ भेजत हैं? नाहीं हो। तो का करी, हम एकर बिल जमा करी, हैं? अरे हम बाँटत ही गाँव वाले, कम से कम देखत है गर्मी पड़ता है तो हम बिलो जमा करी हो। हाँ, कहाँ से जमा कर पउबे बिल जौन आटे? एक ही साला रोड तो बनवाई नहीं पावत, हाँ, बिल कहाँ जमा करिहैं यार? अरे उ पास भा है, बरसात बाद बने। अरे पास ना भा, उ पास होइ गया बाटे। ओका सारा पैसा खींच के खाई गए होइहैं प्रधान। अपन मुँह बंद कर ले, ठीक है? नहीं ना तो का करबे प्रधान तू? हाँ, जौन हमरे खिलाफ लौंडन भड़कावत आ गाँव में ना। लौंडन के ना, बुढ़वा के भड़का देबे, एक्का वोट ना पउबे अबकी, तोहार प्रधानी लटक जाए ऐसे। हाँ। हाँ। तोरे जितना कीड़ा काटत है ना, सारा कीड़ा निकाल देब हम, बता देत ही। अरे चला, तोहरे ऐसे 52 जने निकाले वाले आए ना, वैसे चला गए, निकाल नहीं पाए। ऐसे ना हार जइहैं प्रधानी, अबकी प्रधानी में प्रधान 2 लाख रुपया खर्चा करिहैं। दो ही ना आए, पाँचों खर्चा कइ दे ना, तबो न जीतिहैं। ए बिना ना, यह मौजा मुहई चलत जौन कल्लू कहत हैं। अरे तो कल्लू को सब दिन कीड़ा काटे है, कीड़ा काटे। अरे भोला प्रधान, तू आप ही देखा हो। प्रधानी लड़ी भोला के ना देखा, ठीक है कि ना? हाँ। भोला के तो का कहती, हाईवे पे जमीन है। हाँ। हम हुआँ बनवा लेब, सड़ियाबे तू सब जने। यही बिना चकरोटवा ना बनवावत बाटा तू। ऐसे बन जाए। चुप रहे। अरे प्रधान। देख लो, देख लो गाँव वाले। देख लो गाँव वाले। चकरोट ऐसे बन जाए। गाँव वाले कहता सबको सड़बे ही गाँव में। अरे प्रधान। अरे सड़क तो का सबने कह दे, इकट्ठा होके चला, का कहती, पूरा घेराव कर लीन जाए। चलत है, को जाए निकलत है। अबे साले वीडियो बनावे के रहन। हाँ। जौन कहने कि है वो अब जमीन यहाँ, चला जा हुआँ बना ले। शाम का सलाह बने, सुबेरे सबको काम है। माछी मारत वहीं पड़ा रहत है, ये पिचाल करत। अरे जा, तू है मच्छर मारा ऐसे ऐसे, बस कुछ कहीं ना पउबे तू। देख लीन प्रधानी तो आज 4 साल बीत गया, कुछ उखाड़ी ना पाया। अरे जाओ तो पता लागे। अब जानता है, इलेक्शन फिर हो गया ना, तो कूलर का लालच। कूलर का लालच। अरे ए भौजी, कूलरे के लालच में जिन आऊ। अरे इनका कहे दे। नहीं, सब दिन ये प्रधान हवाई देहे, यहाँ हवाई देहे। ए मिथुन, तू दे यार उनका। लेके लइ जा तू भौजी, हटा, हटा। अबे टाइम है, हम तो कहते जिन ल्या। लइ जा आराम से, गर्मी पड़ती है, पानी डाला मैं आराम से ठंडा को। हाँ, पानी डाल ठंडा, ये गजब यार, भोला प्रधान के, बोले कि यार, वही ना है ना कुछ। हम कहते ही प्रधान, हाँ। कूलरवा देत तो बाटे, और? हमरे बिजली के बिल ना रहा, कनेक्शन कट गया बा, बिजली के बिल जमा कर देते तबे तो कूलरवा चलाउब। कितना बाटे? 20,000। बस? हाँ। जमा कर दिया हो प्रधान। चला। तो यार मिथुन कुछ ज्यादा है यार। का ज्यादा प्रधान? चला। अगर बिजली बिल जमा कर देता तो कूलरवा लेबो करब, नहीं तो का करब, लइके हमरे खें बिजली होती ना बे। चला ठीक है, चिंगारी के भेज दू, चला जा प्रतापगढ़, वहाँ बिजली ऑफिस से तोहार जौन बिल रहा ओका कम करा दे, ठीक है? चला हटा। यहाँ। चला, कमे कम कराओगे, जमा ना कराओगे? अरे चला, हो ये हो। चलो ठीक है भैया। चला, चला। रहे दे, हम धइ देती, रहे दे। दोनों परानी एकदम ठंडा, एकदम मस्त। अरे खन्ने के मेहरारू, बहुत गर्दा उड़ाऊ। का करी भैया, गर्दा उड़ती नहीं, बारिश होते ना बाटे, अब दुआर झूरे पर आत, गर्दा न उड़े। चला ठीक है, शायद गर्मी भी बहुत पड़ता है ना? बहुत तेज गर्मी पड़ती है भैया, कहाँ अकेले घूमत है? ए, हमरे तरफ से तोका गिफ्ट है गर्मी के। बहुत अच्छा करे, गर्मी में जान ले का दई दे, हमरे कूलर रहबो ना बा, खरीदवाइयो रहे हम। चला ठीक है, और तनिक भौजी जानती है? हाँ। जौन दो चार मेहरारू रहे ना, हाँ। थोड़ा बताओ अब की फिर हमका मतलब एकदम मौका दें। हाँ। बस मेहरारुए मौका दें? अरे मतलब सब दे मौका, का मेहरारुए नहीं? मतलब देखा तू मेहरारू हो, मेहरारू मेहरारू कह सकत हो। हाँ सही कहा था। अरे टेंशन जिन ला, गौना म दो चार जनी से हमार व्यवहार बहुत अच्छा बा, ओटवा तोहिन का देवाउब हम। चला ठीक है, एक लैला बढ़िया से आराम से अब रात में हवा ले लगाई के। अरे प्रधान, हाँ। फ्रिजो दे दे भौजी के यार। हैं? फ्रिजियो दे देते तो ओटवा दुगना होइ जात है। यार तू मिथुन। का? फ्रिज यार अबहीं सही लोकल आवत है ना, अबहीं फ्रिज सही ना आवत है। और एक काम करे, पैसे दे दे, पर देख के ले ली नीक, पैसा दे दे। इहाँ ना ले यार। होए देखा जेबिये में। ना, ना बे, जब बतावत है यार। चला ठीक है, हम तोका दे देबे। ठीक है, ठीक है, दे दे, तो बहुत सही रहे। जान ले, गर्मी में नलका गरम गरम पानी पियात ना तनिको, जान ले। अरे हम जानत ही, टेंशन न ले, हम दे देबे। चला एका लइ जा, ठीक है? ठीक है भैया, ठीक है। हाँ। जा पहुँचा क्या? को प्रधान? हाँ मिथुन। कूलर सबको दे दे हैं। हाँ। मझिलहा काकी के? तो अब तो खतम है। तो लावा पैसा उनका दे दी ना। कहो तोका हम 20,000 दे रहे हैं। हाँ। और कूलर लाए दुई ठी। अरे तो और लाए देब ना। अच्छा। हाँ। ये बताओ, तू यार तो मार खावे वाला काम करते हैं। का बा? हियाँ तो यार एक गाँव गाँव कूलर तो बाँटते ही। हाँ। ऊपर कहाँ फ्रिज ही नहीं पूरा लगा देते तू यार। अरे यार, जब भौजी ठंडा पानी पीहैं, ठंडे दिमाग से ओटवा देइहैं, ता प्रचार करिहैं। यार, हम एक जनी के फ्रिज दे देबे, त गाँव वाले अगर और पता पाई, उनका फ्रिज दे हैं, तो और चढ़ बैठी हैं गाँव वाले। अरे, क्यों ना जान पाए? मझिला काकी दे दे, पैसो दे दी फिर। पैसो है यार, बताया है ये नहीं, नहीं है। इस तो 52 ठी। आहे का? आहे तो। तो लाओ, फ्रिजियो दे दी लगती फिर। अब हमारा गिराइक ज्यादा बोलबे तो। हाँ। ठीक है, हम देखिए आवत है, हाँ? ठीक है। मझिलहा काकी, हे मझिलहा काकी, अनले प्रधान 7000 रुपये दीन है, एक कूलर लै लो तू। अरे धै नाहीं ले तू, तुहू कान क्या मना करती है, है ना? ले, ए ले तू नहीं। हाँ, चला ठीक है काकी, चलते ही। और ओटवा अबकी हमरे भोला प्रधान एक दिहुआ। ठीक है। आवा चली प्रधान, लेत ना रही काकी, लेकिन जबरदस्ती दे दीन। दे दे? हाँ। कुछ कहत ना रही मतलब? ना, का कही, हम कहे ओटवा दिहो अबकी हमरे भोला प्रधान का उनका। एक बात बतावा। का? यार, तोहार आवाज सुनात रही तो काकी कहे के वजह ना सुनात रही? हाँ, असल में बताई ना, एक जगह छट्ठी पड़ा रहा, तो वहाँ गाना शायद बहुत तेज गाए दी, तो वो गला बैठ गया है। अच्छा। चला जा? चला। आओ। अरे प्रधान जी, हमको माफ कर अरे हे, रुक। जौन गलती पे माफ कर दिया, हम कूलर बजाई दिया। अरे जा, तू कल्लू गाँड़ छीदा ना। नहीं प्रधान जी। अरे तो यार, पहले देखा। अरे यार, इनका समझावा यार। ए भगत। प्रधान जी, हमको माफ अरे सुन बे, प्रधान। अरे यार, पहले देखा, मैं खोल दे यार। पैजामा खोले है प्रधान का। हमको कूलर बजाई ना, ना, हम उठब ना। अजीब आदमी है यार। ए, कल्लू न दई है का? कल्लू ना प्रधान जी। पहले उठबे यार, हमार छोड़बे यार। अच्छा, उठ दई है। ये देखिए का दई है। बड़ा बेकार पहले यार प्रधान तू। इस तरह यार गोड़े के धरत है, के धरत बतावा? प्रधान जी, गलती जौन भई माफ कर दे, कूलर हम दे दे। ए, तू तो कल्लू कहे में रहत है, जौन कहत रहे प्रधानी जीतबे न करी है भोला। नहीं, प्रधानी जीती है, भोला प्रधान जीत जी हैं प्रधानी। चला ठीक है प्रधान। हाँ। इनका आँख खुल चुकी है। चला ठीक है, मगाब तो देब, ठीक है। ठीक है। हाँ, लेकिन इस तरह गोड़ केहू न छुआ करा, ओकर मारा इज्जत ले लिया। अरे नहीं प्रधान जी, हमके गोड़वा पकड़ ली तो आप माफ कर अरे गोड़ पकड़ा जाए, गोड़ छुआ जाए, तू मारा था, माँ पूरा एकदम। चला ठीक है, मिल जाए तो चला प्रधान। ठीक है प्रधान जी। आवा हो।